पाँव लागी काका। हाँ काका, आओ बैठो। हम बाटन बहुत दुखी, आज का करी। सोचे रहन चला जाब, सरजू नहाई आई, लेकिन तो अब जाए नाई पाई, नहीं नाता मना हमार बहुत दुखी है। हाँ, अब का करी, ठंडी महीना है और साथ केहू के मिला नाही, लवंडे सब चला गए मोटरसाइकिल से। तो उनसे कहे रहन साथे लइ लेहो, लेकिन तो अब नाही बोलाइन। अब लड़िका उनके आए रहे परदेस से कमाए के, तो वे गाड़ी किहिन। हम कहन हमहू गड़िए में लेहे चलियो, लेकिन तो नाही लइ गए। अब वो जौन है बोलाए लिहिन अपने ससुरारी से मनई का। अब गए वहीं मड़रिया सबका बोलाए के बैठाए लिहिन, माई के अपने ऐसे बैठाए लेहे गए। अब सवारी जात रही, मौरिया के विक्रम जात रही, सोचन चला जाई वही से, लेकिन तो का करी, वहीं कटरे से जौन है रोक दियत है। अब बिना साथ के उतना दूर जाब जौन है, हमरे हिम्मत है नाई, का करी। अब सोचन है हमहू अब की तो निकल गए धनतेरसिया, लेकिन अब की नहान के पहिले मोटरसाइकिल तो निकरवाइब हमहू। अब बिरजू का अपने बोलाइब हमहू अब की। अब की परदेस से बिरजू का बोलाइब, बिरजू का गाड़ी लइके जइहैं हमें और नहाए के आइब। हाँ। का है बच्चा, गए रहे हो तू नहाए? आइ गए? अब ससुरारी के मनई उनके आए हैं कि नाई? आए हुए तो उन्हीं सबसे भेटाए ली, तिका चार मनई के देखब नहाए नहाए आए हैं, तो कुछ हमरे जियरा मा संतोष हुए और का करी। अब दिल तो हमार बहुत दुखी है, लेकिन तो का करी हम। अच्छा ठीक बा, अब हमहू चला जाब, अब यहीं मेला छपिया चला जाब, का करी, अब कौनो में दिल तो बहलावे के। हाँ, अब जाब मेलवा जाब अब यही दुनिया। हाँ, अरे कहन है, अब हम लवंडे सोझुआए लेहन है छपिया खरती। हाँ, अरे प्रेमचंद चली है हमरे साथे, रामचंद चली है, मुन्ना है, सर्वियस है, ये सब हमरे साथे चली है। हाँ, खवइहैं पियइहैं ये सब हमें कुल। हाँ, घुमइहैं। कहिन है चलो, चलो तुहें कहिन बाबा दिखाई छपिया मंदिर। हाँ, घुमइहैं टहरइहैं। अब का करी, अब जाब अब्बे। हाँ, ए मुन्ना देखो मशीनिया बंद कइ दिहिन का हो? तब चलो चली अब। हाँ, इन्हीं सबके सथवा तो जाए के बा हमें। अरे दादा हो।